आज इनका सारेन बताई, देखी घरा बाटेन कि नाहीं। ये सारे अपने मन क होइ गए हैं। चिंटुआ है रे, ए चिंटुआ, चिंटुआ, लागत कौनो सारे घरे नाहीं हैं। चली देखी दूसरी जगह कतौ बाटेन नाहीं। आज इनका सारेन छोड़ब ना। बतावा, हमरे बहनोई मिठाई लेके आवत ना, इन्हें सारे बहका के ले खाइ लेन। चली देखी, सोनुआ बा घरा कि नाहीं ने। का हो तोरे, सोनुआ कहाँ गा? का भैया? सोनुआ तोरे कहाँ गा? सोनू राजू आज सबेरवा से ना दिखात, पता न कहाँ गए बे। राजू, उन्हन सारे इतना मनबढ़ होइ गए हैं, हमरे रिश्तेदार मिठाई लेके आवत रहन, उन्हन बहकाए के ले लेन, कुल खाइ लेन। तोरे रिश्तेदार मिठाई खाइ लेन? हाँ। अब जा सारे बनाई के मारी थे। का राजू, तू मरबा? हम चलते सारन के मार हेर खुदे मारब। नाही, ओकर आदत खराब होइ गई, सबेरे से उ टहरते बिया, न खाए बे, न पिए, दिन भर टहरत बे। ए सारे इतना मनबढ़ होइ गया, हम जाते खुदे हेर के मारब सारन के। जा भैया, पाए गया, बनाई के मारा खूब, हम ओरहन लेके ना आइब जा, आदत खराब होइ गई सारे के। देखी पंचायत घर पे नाहीं है, कुल लड़के ही सारे बैठत हैं, देखी तो वही खेलत होई। अभी मजा आएगा ना भिड़ू। मिले हाँ सारे लोग, गोली खेलता है, गोली खेलता सारे, हाँ? गोली खेलता सारे, हाँ? गोली खेलता, हाँ? गोली खेलता सारे, हाँ? सारे गोली खेलता है मिठाई खा के रिश्तेदार के। हाँ? चलते हैं हम बाबू से बताए। बाबू से बताओ चाहे माई से बतावा, तू सारा अपने मन होइ गया है। बाबू माई से बतावे आई हैं, ये सारे अपने मन को होइ गया है। सही में कागज बताए तो अपने। चल जा सारा, मारा बहुत दो चप्पल के।